हे हम तो तरि गइली हो, सुनर बर पइली हो, अपने राजाऊ के प्यार में संवर गइली हो। हे ई खुशी हमरे रहे न गंवारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे। अरे भौजी, यही पियवा दुलारे, पियवा दुलारे कइ के पियवा का ना हंसाओ। चलो हाली। तोहरे लोग का पुरान आदत है भौजी लोग, जब जानत हौ कि घर में काम काज ठना रहत है तो साग खवासी जरूर लाग जाई। अबहिनी तुहा हमहीं मिले नट्ठू कहे वाली। अरे दखिनहिया से कहाओ, ललकी से कहाओ। अब भौजी ठौरे ठौरे हेरि के नाई कह पाई, हाली से चलो अम्मा बोलाई हैं। हुआँ परागराम करे ख तो हियाँ आही साग खोंटे। आओ रे दखिनहिया लपक्का है। आ जीजी, ललको जीजी के बोलाओ, हतने दूरे ठाड़िया दादा जाना परे पूरा खेतवा उठाए लइ चलिहैं। अबहीं पेड़े काड़े एक ढकिया भरि के खोटे ही बेथुआ। ऐसे वजो हली जारी तो अनका निकरे का नाई मन कहत। हे बहिनी छोटको, चलती थोरे क और खोटाए देती हो, बस ढकियावा एकदम भर जात, तनिक भर खाली है। डबोटी डबोटी भरे न, थोरे बाकी रहि गा, दुइ मोखा चलो खोटाए देती हाली सेती। हाली आओ। देखियो बहिनी, ऐसा कही थनका घाव नाई भरत, सही कहत ही दखिनहिया। अरे हमारे जीजी, थोरक सही पैता बन जाई, थोरक साग हमारा कहन, दोनों आइटमवा होइ जाई। अब बहिनी, यहाँ आइटम फाइटम ना करो है, यहाँ ही छोटको गोहरावे चलो। गाँव भर के मेहरारू बीजे बोलौआ करे जुटि गई, घर का मेहरारू है ये नहीं। औ कहो भौजी लोग, यस तोरे लोग का अकिल बुद्ध जरि गा कि कराही लला चली आयु बेथुआ खोटे। मने दादा, अरतन बर्तन घर का नाई लावक चाहे लक्ष्मी हुआ, ढकिया मौनी नाई मिलत रहा। जैसे घर करहिया मा खाई लेनी बैठी बैठी थरिया बर्तन हेरे कस किती, वैसे कराही लइके चली आई बेथुआ खोटे खेतवा मा। अरे हे हमारा बहिनी, एतना बेइज्जत ना करो दादा। काऊ मने ना बेइज्जत करी, केहू देखत ना है का? देखत है सब है। हे ललकी, उठाए ला जा अपन ढकिया का बेथुआ रे, चल। जाइत है जीजी, हम चलित है, बेक्को हाँक गोहरावे ना आओ, पर झट से आओ। ऐसा थरिया बर्तन छोड़ के घरे कराही में चाट चाट खा ली, जे भला पकाए ला पकाए। और चली आई कराही लइके खेतवा मा, यह कुल अम्मा देख ली अत्तियन के लोग तब बोले नहीं तो बड़ी बेकार ही। जहिया अम्मा मर जाई तहिया घरा धसी जाई, बिलाए जाई। क्या सभै होशियारी लगाइन रे मोइली कि एक्का भाते भात कइ दिहिन। अलगे अलगे गोद भराई ना, एक्का लागे दोनों बहिन का गोद भराई कइ दिहिन। हमरे होए वाला है, मोइली का तो अभी शुरुआत है। ओ देखो जीजी, काव कहत ही हो कोइली पतोहिया। अब बहिनी काव कहत ही, काव नाई कहत ही, कहे सुने पर ना जाओ। जवन कुछ आटा जूरा देखत ही करा गए। आ दादा, गोद भराई, वोद भराई हम जनते ना रहनी कुल हो, ना हमरे जमाना में भय ना जानी। उ तो एन्हरे दोनों बहिनिया जो काटक का गोद भराई कराओ, गोद भराई कराओ, तुम कहन दादा कराई दियो। कहनी कब आगे हुआ जाई है, कह देती कि गोद भराइयो नाई कराए रही, सौको नाई पूरा। हम कहन दादा, होई जा सौको पूरा, बड़ी बड़का हम ही होई, हम ही के लागी कि कहा रहा नहीं नाई कराई। यही नाते जीजी, यक्कै मेकिर साड़ी, यक्कै मेकिर सड़िया दोनों बहिनियन करती बूढ़ा लिही है गोद भरैया। अगर रंगो, रंगो कहत रही बूढ़ा कि अगर पियर रंग बड़को के लेब तो पियर रंग छोटको के लेब। अरे दोनों बहिनियन का यक्कर रंग का सड़ियो कहत रही, वह सूत, वह डिजाइन। हाँ तो नीक दिमाग लगाई बूढ़ा, नीक करी। नाहीं तो एक जनिक लाल, एक जनिक पियर लेती तब्बो कहती मन के केन महंग हुए। हाँ तो कही तो। अब देखो, कोयली दीदी के एकदम होए वाला बा। हमरे अभी शुरुआत बा। और सथवे गोद भराई कराए उठा, ई नाई कि एक कक्का करावे। यक्कै भाते भात सही बात है। हाँ, ई मेर नाई नीक लागत। हाँ, ई मेर नाई नीक लागत, ऊ मेर नाई नीक लागत। जब एक्का घर मा दुई बहिन सग्गे बियाह उठी हो, तो जौन उनका कह जाई, तौन तोहरौ। अब जब सथवे पाँव भारी होइगा, तो काव 9 महीना, काव 1 महीना, आखिर अभी पेटवे में तो बा, कहूँ बाहरे तो निकरा नाई है। कहो जीजी, कौनो ब्याजा कहन? और का दादा, कौनो ब्याजा नाई कहू, जौन कहू नीक कहू। अब की तो काजर लगाइब हम। और काजर लगवाई दोनों जनी से एक एक सेट कपड़ा और गोड़े का पायल। अब की हमार दाव लागी। करे डोलचिया, तोरे दाव लागी, हमार नाई लागी, छोटकी के नाई लागी, ई का कावे रे? वही सबके रही आधा आधा। मने हम घर के बुआ होई, हमार हक के नाई है, हमरे भतीजे के लड़का होत है। मने दादा इहो ना कहा भतीज बहू, भतीज बहू पर बुआ खक होत है। तहार भतीज बहू हमार सगे भौजी हुआ। अरे चलो, ओकर कौनो बात है, आधा आधा बाँटी उठी है डोलचिया, चुप रहो। लेवे देवे में सबका हक है कि नाहीं जीजी? अरे चलो, 10-5 डोलचिया ज्यादा दे उठी, सगे नंदी हुआ दोनों मिलिन के का करे खाए। लेवे देवे में दुई अखिया ही ना आई चली बड़की भौजी, जौन कहतू 10-5 ज्यादा ली। आ जीजी, लेवे देवे में बवाल ना होए पावे। अब ई कुल ना कहो कि 10-5 ज्यादा ले ली, सही बात बहिनी कहती, हमार बराबर होई भाई। तब और का, काउ सग्गा काउ पितियौत, मने यही पुस्तिया क हमरे लोग होई बहिन बिटिया, बियाह गौन होई गए, घरे आवे जाए लागन तो कहूँ दूसर होई गएन। जहिया डोलची तोहरो बियाह गौन होई जाई ना, तहिया हमरे लोग तू रहू अंदर मा फीलिंगिया होई। अच्छा चलो रहइ दो, लइ लिहो बरोबर, बस ज्यादा बोलो ना। अबकी बड़की भौजी का गोड़े क पायल निकार लेब, बिना निकारे नाहीं रहब, चाहे जौन हुए, हर सलिए बचैली हरदम मैं। जाओ बहिनी, एतने एतने भौजाई मा हमही तुहे मिलेन। तू तो पकड़ी हमही का हेरे रहती है। तब और का हमार भौजी, और केका हेरब, बड़की भौजी हमार, अरे तार गोल गोल गलवा। जाओ ये तू हमार नंदियो, देखे दादा बड़के दतवा से दांते ना काट लिहो। हे जीजी, एक ठू कुछ कढ़ाओ हो, गनो वनो गाई जा कि मने ऐसे गोद भराई होई। हे हाँ, गनवा वनवा गाओ, हमार लाला सुनाई पेटवा में से। खूब बढ़िया झलकारियादार गायो। हम तो कही थे पहिले रसमवा कराई दियो। आ जीजी, कैसे होत है रसमवा? हमरे तो ना आवत गोद भराई के रसम करावे। हमहू दादा ई कुल पहली बाजी देखी था। अरे सुनो, हमा कहूँ पानी पीटे खाए। मम्मी, मैं बता रही हूँ, इन दोनों लोगों के गोदी में सबसे पहले आप जानती हैं क्या रखना है? आंचल में ऐसे आंचल पकड़े रहेंगी दोनों हाथ से, उसमें थोड़े से फ्रूट्स रख दीजिएगा, फिर ड्राई फ्रूट्स, उसके बाद कुछ स्वीट्स। अजा दादा, का तो बोले, ई कुल तो हमरे लोग धरले नाई है यहाँ। पहिले नाई बता पात रहे, मंगाई दीत। अब वह फल धरा है, काजू, बादाम, मेवा धरा है, वह मिठाई धरा है, अब यह कुल जानत रहन, जौन यार वह सुनित है। कि नाई रे दखिनही क जेठनिया, जाने होइत तो उहो करित बिया मत। और का जीजी, जब कुल किहा गा तो उहो कइ दिया जात। ओहो, अरे मम्मी, सब चीज तो रखा है जो जो बोल रही हूँ। मेन एकदम सबसे पहले फ्रंट पे फल ही रखा है उनके आगे, टोकरी में करके रेड रेड कलर की, वो देखिए थैली बंधी हुई है। फ्रूट्स है ये है, ड्राई फ्रूट्स है ये है, स्वीट्स भी ढेर सारे रखे हुए हैं। हमरे तो नाई देखात है, वह लड्डू है, बर्फी है, और सोंठी का ढूढ़ी है, और का बोला है, वो जौन अगमा डलचिया धरा है कोयली मोयली के, ओहमा फला वाला है, और कजुइया बादाम कुल है, इहे कुल है, एकरे अलावा तो नाई है जौन जौन कहे। अरे मम्मी जी, वही स्वीट मीन्स मीठा, मिठाई भी है, ड्राई फ्रूट्स, काजू, मेवा, बादाम जिसको बोलती हैं, उसको बोलते हैं, ठीक है? और क्या बोलते हैं, फ्रूट्स में फल भी है, उन्हीं सबको मैं बोली हूँ कि पहले आंचल में रख देना है, उसके बाद 101 रुपया या 11 रुपया या 1000 रुपया, जितना जिसकी क्षमता हो, उतना ऐसे ऐसे पांच बार उवार देना और नेचू के तौर पे उनके आंचल में रख देना। अच्छा, अब समझेन, वही कुल का कहत रही है मेरवा, नहीं? हाँ मम्मी, उसी को कह रही थी। अच्छा सुनो, वो मिठाइया फोरे फोरे दोनों मिलन के मुँह में डार देबा, मुँह तो मीठ कई जात है, और बाकी जौन बची हर वहर बाँट देबा। हाँ, हाँ मम्मी जी, जान गई। दादा रे, सुनियो दादा, सभै जनी है, पहिले मैं बताई दिए होती कि मिठाई मुँह मा तूर के डार दियो, रुपया उवार के अचरम धई दियो, काजू रे, बादाम रे, किशमिश रे अचरम धई दियो, फल रे, और का बोला मिठाई रे, कुल अचरम धई दियो, तो कान का अगड़म बगड़म बोलत रही। अरे हमार भौजी उत्साह के हुआ ना, तो सैयर वाला भसवा बोल दियल करेली, का करे बेचारी का आदत परा है। अरे, ई तो यह है, कढ़ाओ हो केहू ना, कढ़ाओ एक ठो गाय जाए, तब ओकरे बाद रसमवा करो। अजी जी, नंदियो बगलिया बैठी, खोदतियो नाई गाँव है। गाओ हो दतुला बहिनी। अब भौजी हम नाई, पहले तोरे लोग गाय वाले आ, तब बाद में देखा जाई, पहले तू शुरू करो। हाँ। अब दादा, का नीचे से, देखो कितनी मुरई खोदी नीचे सब में। रहो, अब तुहा गा का घोवाई थे। भौजाई में तनी बार खोद दियन तो गा का घोई है हम। कढ़ाओ जीजी, खूब बढ़िया नंदी के पीटे वाला। चलो अच्छा, हम ही कढ़ाई थे। अरे आज हमार ननदी बेचित है केहू लई जाओ, आज हमार ननदी बेचित है केहू लई जाओ। अरे हमारे बड़की माई कितना नीक गाई, जान लो हमरे नंदियों के ऊपर बनत है गनवा। अरे हमारे जिज्जी गठाई देउ पूरा गाँव। मजा आई गए। 100 रुपया का लई जाओ, 50 रुपया का लई जाओ, हमार मना भर गए, फ्री में अन्हे लई जाओ, आज हमार ननदी बेचित है अन्हे लई जाओ। जाओ हमार भौजी, मने हमें बेची डारी गाना मा, ये कुल बकिए रहा। हाँ, तभी और सुनो अगवा। अरे झाड़ू लगवायो चाहे पोछा लगवायो, झाड़ू लगवायो चाहे पोछा लगवायो, लई जाओ तू अन्हे वापस ना लइके आयो, लई जाओ तू अन्हे वापस ना लइके आयो, चाहे रुपया 20 ऊपर से लिए जायो। आज हमार ननदी बेचित है केहू लई जाओ, हमार मना भर गए, फ्री में अन्हे लई जाओ। जेका लई जाए क होते कमेंट करियो, कपड़ा धोवायो चाहे बर्तन मजवायो, कपड़ा धोवायो चाहे बर्तन मजवायो, लई जाओ यन्हे वापस ना लइके आयो, चाहे ऊपर से रुपया 10-20 लिहे जायो। हाय रे दादा, ऊपर से 10-20 रुपयो दइ दिहे ते का जाने आई। अरे हमर मना भरि गए, फ्री में लई जायो। आज हमर ननदी बिकाऊ केहू लई जाओ। हे भौजी, रह दियो, अब एको करम बाकी नाहीं रखियो, ये करम बाकी रह के बेची डारो हमें। अरे हमार बहिनी, एक टोक और सुनो। लिख लिहो सब जनी कलम लइके, जेकर नंदी कचवाए होइहैं, ते अपन ये कामे काजम गायो, लड़िका बच्चा जेकरे घरे जब पैदा होई। और शेयर कइ दियो बिडौआ, लोगन तक रिश्तेदारी वारी में शेयर कइ दियो, भौजैया बेचत ही नंदिया। अरे नाश्ता बनवायो चाहे डिनर बनवायो, नाश्ता बनवायो चाहे डिनर बनवायो, लई जाओ यन्हे वापस ना लइके आयो, हमर मना भरि गए। चाहे ऊपर से रुपया 50 लिहे जायो, हमर मना भरि गए, फ्री में यन्हे लई जाओ। अरे दादा, वस तो भैया बहिनी लोग कुछ कहे नाहीं पाए तो घर में एक बहाना कहि लीला, का करी। उठो हो दखिनहा के जेठानी, लाओ हर का लड्डू यहाँ करो और लाओ चलो अब रसम शुरू हुआ। अरे हमारे जीजी, तहार गनवा एतना नीक लाग नंदिया के उपरा वाला कि हम मना कहा कि अगर पढ़े होइत तो सही लिख ली, तो जब लड़के बच्चे होत ही तो एका गाइत। हाँ, तो ई कुल हँसी वाला गाना नंदिन पर गोद भराई के दिन या चाहे जहिया लड़के भरा हुआ हर सोहर गाँव बाद गाए जाता है। अरे हमार भौजी, इज्जत उतार लेहु गायु का तू, मने शर्म से पानी पानी होइ गएन दादा। अबहीं का शर्म से पानी पानी भई, होए दो लड़िकवन, अभी एक से एक गाइब तोहरे ऊपर।